एक बात हम पहिले बताइ दीत है भौजी लोग, हम्मे भाई हंसे करती केउ जनी ना बोलेउ। नाही भैया दादा, तुहें केउ नाई बोली हंसे करती दादा। अरे आज फिर हई मुनमुनवा भागी आए। अरे तो का भा भौजी, रहे जो मुनमुनवा रहत है तो और अच्छा लागत है। का करे आ हो मुनमुन? हम गाना गावे आ हई। हे मौसी, वह काहे नाई गयू जहाँ से बलरामपुर से फैशन हाउस से जानिब खान के घरा में उनके भैया के बियाहवा रहा? कहत रहे गाना गावे करती बोलाइब सबका, काहे नाई गए मौसी? अच्छा चुप रहो लाला, ढेर नाई बोले के चाही। अरे नाई गवा गए। अच्छा जब चलो तो हम्मा लाई चलो मौसी। हाँ हाँ, जब चलब तब लाई चलब। अरे मुनमुनवा जहाँ रहत है वहीं। नहीं रहे दे, बहुत नीक लड़का है। चलो आज मुनमुन से शुरुआत होइ जाए। गाओ एक ठो मुनमुन, खूब बढ़िया गाना सबका सुनाई दो तो। हे सुखे मौसा, जानत हो सब जने बहुत बड़ाई हमार करत रहे कमेंटवा में कि मुनमुन बहुत अच्छा लड़का है। ये तो सबका गाना गा के सुनाई देबो तो अब की सब फिर और बड़ाई तहार करी। हे लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे हे लाला, हे मुनमुनवा, अरे ई कुल गाना ना गा बाबू, जेकर चैनलवा हुए उनके लोग का ई कुल गाना नाई नीक लागत। लेकिन तो मौसी जेकर चैनलवा हुए हम्मे चॉकलेट टाफी दियत हिन रोज तो मोहाल है, उनके लोग बहुत तो गनवा गाय देब तो बोली है। हाँ लाला हाँ, गंदा गाना ना गाओ, उनके लोग का नाई पसंद है। अरे कहाँ से सीखे रहे मुनमुनवा ई गनवा? गौवा में जब बियाहवा रहत है तो सबके डीजवा पे इहे कुल बाजत है तो सीख लीत है। सार लोग इहे कुल अंट संट गाना बजावला, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। और जब बियाह कई के लई आवत है तब गोबर पथावला और कहिया लवंडिया लंदन से लाएंगे, डीजे बजाएंगे, और पथइहा गोबर बदिया में। कई दिन खुश रहत है सार लोग। अब बहुत सही कहे बाऊ मुनमुनवा, बहुत सही। अरे एकरे बड़ी बात आवत है हो। तनी एक दाई फिर से गाय देत बाऊ मुनमुन। गाय दी रे मौसी। आ गाय दे लाला जब सब कहत है। हे लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, बाद में गोबर पथाएंगे। बहुत बढ़िया लड़का है बाऊ ई तो। हे मौसी, आज कमेंट करे वालन के नाव हम बोलब। भैया लोग देखो, जब मुनमुन अइहैं तो हमरे लोग का बोले के दाव नाई दीहैं। जे पार्ट फर्स्ट और पार्ट सेकंड देखे होई ते जानत होई मुनमुन के हुआ हमार, ये हमरे बहिन का लड़का हुआ भैया। पार्ट थर्डवा की सेकंडवा ऐसा कौनो डारे है अंताक्षरिया का, हमें देख लिहो, परिचय पाए जाबो कि मुनमुन हमार के हुआ। बहिन का लड़का हुआ भैया, मौसी की यहाँ आ है अपने, बड़ा चुलबुलहा है। नेहा रिजवी खाला है सिद्धार्थ नगर से। ई पदो वदो जोड़े है बाऊ, खाला वाला बनावत है, जाई सबके घरे लागत है मुनमुनवा। काशिफ इंसार खान मामू जान है, बस्ती के रहे वाला हुआ, यूएसए में रहत है, अरब अमीरात में। मुनमुन तो कमेंट करे वालन के नउवे बोले लागे तुरंते हो, आज लागत है गावे बजावे नाई मिली। अरे मुनमुन कमेंट करे वालन के नाव बोल दिया तो बहुत ही अच्छा है, कम से कम तू तो ना बोलो। शिवांगी गौड़ बहिन जी बस्ती के रहे वाली हुआ, दिल्ली में रहत ही, उनके नाम तुहे बोले के रहा तो भांजी भांजा रहे तो तू भतीजी भतीजा बनाई दिए रही उन्नति और उत्कर्ष का। हाँ, यह शायद शिवांगी गौड़ बहिन जी के कमेंट वमेंट नाई आवत है। ये बिजी रहत होइहैं, देखते ही सबका काम रहत है। हसन अब्बास चाचू शाहगंज से हैं, हंसे वाली इमोजी लगाए रहत हैं चाचू। ए बाऊ, सही मुनमुन आज खाली कमेंट करे वालन के नाम बोलिहैं हो। आभा यादव बहिनी ही, पता नाई कहाँ से ही, अपन जिला उला नाई बताई। हाँ, वो अल्ताफ अंसारी भैया जुगुर छल्ला का झूठ बोले के सर्टिफिकेट मिला है लिखे रहे। जुगुर छल्ला के वीडियो भाई सब बहुत पसंद करत हो, भरी भरी का कमेंट आवत है जुगुर छल्ला के ऊपर। अरे का करें, जुगुर छल्ला यस बिटिया हर गांव में एक ठो दुई ठो होइहैं ना, ही नाते बिडौआ चलत है। ये लेकिन तो जुगुर छल्ला का इतना नाई छिपावे के चाही, सबके सच्चाई बताई दिए के चाही। इतना शोषण सही के ससुरारी में नाई रहे के चाही बिटियन का। हाँ, अगर कुछ सच्चैया बताई दे तो ओकर कौनो हलौ निकरे, जाए के उनके ससुरे सास ससुर का सबका गाँव का मनई अपने समझाए के आवे, नीक से रहे रुहे पावे हुए, तब कष्ट सही के वह रहली है, लेकिन ई छिपाए रही हैं। भैया लोग, शाम का वीडियो आई 4 बजे, सब जने देखे के ना भूलेव, बहुत मजेदार वीडियो आई। और अभी तो मन मनसाइन कइ लेव, आज अतवार हुए। ए भौजी लोग, एको गाना वाना नाई गा के सुनाई, पहिले के तोहरहू लोग कमेंट करे वालन के नाम बोले लागिउ। अरे भैया, का करा जाए, 100-150 नाम बोले के रहत है, कि तो गनवे सुने सब जने, कि तो नमवे सुने, दुई में एक्के होए पाई। प्रियंका यादव बहिन जी ही बाल वाल खोल के सफेद सफेद पहिने ही डिपिया में। शिव भवन बाऊ कमेंट करे हैं। हाँ, अर्चना शर्मा बहिन जी हैं, लिखे ही जुगुर छल्ला कार्टून बहुत मस्त होता है, उन्हों को बहुत पसंद है बाऊ। कविता सरोज बहिनी लिखे ही नाइस कॉमेडी। हाँ, ग्रीन कलर के चश्मा लगाए ही और लिखे ही कि मेरी मम्मी को आपकी कॉमेडी वीडियो बहुत अच्छी लगती है। प्रज्ञा पांडे बहिन जी हैं, कौने जिला से तो नाई लिखे रही। महमूद अल्ताफ भैया हैं, वेरी नाइस वीडियो, जुगुर छल्ला की लिखे हैं। महताब आलम भैया सऊदिया रहत हैं, वह हंसे वाली इमोजी लगाए हैं। रविंदर चौहान भैया हुए चैनल वाले, और रूपम दुबे की आईडी से अन्नू दुबे, गोरखपुर से हूँ, आपका वीडियो मैं देखती हूँ, शेयर भी करती हूँ फ्रेंड को। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। सौरभ भैया हंसे वाला इमोजी लगाए हैं, कौने जिला से हैं, ई नाई बताए रहे, कईयो जने सौरभ नाम का हैं। अब जान लीहैं सब जने कि हमरो नाम लइ गए, हमरो नाम लइ गए। और अंजू कुमारी हैं, आपकी वीडियो हमको बहुत पसंद है। सुनि लो भैया लोग, आज नमवे अब्बे बाद में गाय बजा के सुनाइ देब आप लोग का। गुड़िया कुमारी बहिन ही लिखे ही नाइस। महताब आलम भैया के घर का मालूम हुए तीनों जनी, फिजा आजमी, सबा आजमी, सफा आजमी। ए बहिनी लोग, सब लोग खाला, बूबू, मामू, सबके लगे वीडियो शेयर कइ दिहा। नाहिद खान भैया लिखे हैं कि हमारे भी भाई की शादी है, नेपाल से कमेंट आ है। लिखे रहे कि जिज्जी जी, आप लोग सब लोग आना शादी में। हमहू चलब, हमहू चलबे, हमहू चलबे। अरे चुप रे मुनमुनवा, रुआवे गावे लागे, हमहू चलबे, होए दे बियाहवा तब चले। ई मुनमुनवा कब हंसे लागे, कब रुआवे लागे, कौनो पता नाई है। हे अच्छा, अभी रुक जाओ, तोहरे लोग अब कमेंट करे वालन का नाव बाद में बोलो, तनी भर मुनमुन का एक गाना और सबका सुन लेवे दियो। गाओ मुनमुन। ए गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। अरे जे लखनऊ से हई ते कमेंटवे नाई करिहैं मुनमुनवा तू गाना सुनि के। हाँ, सही बात है। सारिका बहिन जी ही, अभिनव गौरव, नवाबगंज गोंडा से, सब जने एक्के घर के हुए और रोवे वाली इमोजी लगाए कि कभी नाम नहीं लेती हैं। भैया का करा जाए, आधा लोग छूट जाल करत हो तो बुरा ना माना जाए, अगले वीडियो में नाम ले लेब। आप लोग यही वीडियो में कमेंट कर दिया जाए कि हमार नाम नाई लइगे, तो हमरे लोग का याद रही, नाई तो फिर भैया याद नाई रही जात, इतना कमेंट आवला कि आप लोग का कमेंट पीछवा चला जाता है। हाँ भैया बहिनी लोग, जैसे आप लोग के मम्मी का काम रहत है, ऐसे हमरो लोग का काम रहत है। का करा जा, नाई समैया निकाल के कैसे नोट करा जात है नमवा। नूर ब्लॉग से बहिन जी हई, लिखे ही आप लोग नाम नहीं लेते हैं, तनिक भर गुस्सान ही बाऊ, वीडियो बहुत अच्छी लगती है। ए सुधा मोदनवाल बहिनी रही, लिखे रही कल मेरी मम्मी की एनिवर्सरी है, शादी के सालगिरह रहा मम्मी का उनके। बहुत बहुत बधाई आपके शादी के सालगिरह के दिन, लेकिन बेचारों को ही दिन मालूम एक्सीडेंट होइ गए रहा, तो का करा जा बहिनी, नाई विश कर पाए रहन, अब आज करीत है, मम्मी ठीक ठाक से रहें। हाँ, हमरे पूरे टीम के तरफ से शादी का हार्दिक शुभकामनाएं, शादी का नाई, शादी की एनिवर्सरी का। यह देखो गड़बड़ाई दिही। शालिनी गौरव कटरा अयोध्या से ही, अब विराट मोमोज वाले हैं भैया, जे जायो विराट मोमोज वाले किहाँ, वहीं अयोध्या जायो तो कटरा में उतर के विराट मोमोज वाले किहाँ मोमोज खाए लिहो सब जने। लिखे हैं कमेंटवा में कि जब कभी भी आप लोग अयोध्या जाएं तो यहाँ रुक कर मोमोज खाएं। मोहम्मद अली खान फ्रॉम बस्ती, लिखे हैं आपकी स्टोरी अच्छी लगती है। नुजाहत खान बहिन जी हैं, लिखे हैं एक भी वीडियो मिस नहीं करती हूँ, बहुत मजा आ जाता है वीडियो देखकर। रचना चौबे बस्ती से, और रेनू सोनकर बहिन जी कहे ही जुगुर छल्ला इतना झूठ क्यों बोलती हैं? का करा जाई बहिनी, हमरे लोग परेशान है उनके झुठाई से। रोली विश्वकर्मा लिखे ही वेरी फनी। महमूद सज्जाद खान भैया हैं, लिखे हैं आपकी वीडियो मेरा पूरा परिवार देखता है। अंजू अंजू जुगुर छल्ला क वीडियो पर भाई उन्हें बहुतै मजा मिलत है। एक बात है भैया लोग, आप लोग कमेंट में जब जिलों का नाम आप लोग लिखे रहबो, तो हमार अदर वीडियो देखे वाले जे कमेंट कब्बो नाई करते, तेहू वीडियो देखत है, तो कम से कम उन्हू लोग का कोनो इंटरेस्ट मिली कि कौने कौने जिला से सब वीडियो देखत है। अब आप लोग जिला के नमवे नाई लिखे हो, एक एक नमवा का कयू जने रहत है का जान लिहो, तो हमें सब सोचत है यहाँ हमारो नाम लइगा, हमारो नाम लइगा, जब जिला के नमवे नाई लिखा जात है आप लोग। या पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक कर लेता हूँ। एकरे तो जैसे उबाल आवत है गनवा गावे का। अरे ई बान्हे बून्हे है भैया लोग, ना एक से एक गावे। नहीं तो हरदम कमेंट, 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 कमेंट नमवे बोलत बाटी, गाना गावे के दाव नाई दियत ही तो हम दाव पान तो गाई दिहन। भैया वीडियो में कमेंट करे वालन के नाम लियो मजा नाई आवत, जिला आप लोग लिखले नाई हो। अजीज खान भैया जी हैं, लिखे हैं आपकी वीडियो देखकर सारे दुख दर्द भूल जाता हूँ। और मनीष भाईजान हैं एक जने, लिखे हैं वर्दी की चाहत, बहुत देशभक्ति लड़का हैं। सुषमा चंद्रदीप लिखे हैं आपकी सारी वीडियो देखती हूँ और वीडियो देखकर आपकी बोली भाषा समझने लगी हूँ। शिवाकांत तिवारी, बहुत बढ़िया वीडियो। ए भौजी लोग बिचवा बिचवा में गनवो गाय दियल करो, तो बहुत तोहरे लोग के गनवे सुने के नाते बैठा रहन। ए भैया गाइब जरूर, अब रुको। मोहम्मद सज्जाद खान भैया हैं फ्रॉम बस्ती से, लिखे हैं आपकी वीडियो देखकर मजा आ जाता है। अल्ताफ अंसारी भैया जी हैं प्रयागराज से, सरिता प्रजापति सुपर डुपर लिखे ही बिडौआ का। काशिफ निसार खान भैया जी हैं। इला के नमो नाई केउ बोलत है, इससे मजा नाई आवत है लियत। प्रियांशी यादव बहिन जी लिखे ही फर्स्ट कमेंट। हे वही जुगुर छल्ला ले बिडौआ पर सबसे पहिले कमेंट करे रही, तो लिखे रही माय फर्स्ट कमेंट। हुसैन खान भैया जी हैं, जुगुर छल्लक वीडियो का बहुतै मजा लियत हवन हूँ। और दिव्यांशु चतुर्वेदी हैं, इमोजी बनाए हैं बढ़िया। प्रयागराज से फरहीन अल्ताफ, वही मोहम्मद अल्ताफ भैया के घर का हुआ, वीडियो बहुत अच्छी लगती है लिखे हैं। भैया अब्बा हमरे लोग का गाना शुरू होए वाला है। मनीष गुप्ता लिखे हैं सुपर कॉमेडी। शाहीन खातून, वीडियो बहुत अच्छा लगता है। किसका? आपका। हमारा मने हमार। और खान भैया लिखे हैं, आप मेरा कभी नाम नहीं लेती हैं। खान भैया, डिपिया लगाए हो सूर्य देवता वाला, तू जानी थे चीन्ही थे बाऊ डिपिया देख के। प्रतीक्षा निषाद लिखे ही नाइस वीडियो। वंदना बहिनी डीपी लगाही, पीला पीला सूट पहिने ही, लाल दुपट्टा ओढ़े ही, लिखे ही नाइस वीडियो सुपर, मतलब बहुत कमेंट करे ही, बड़ाई करे ही बिडौआ का। नेहा पाल बहिन जी लिखे ही, आपकी वीडियो बड़ी अच्छी लगती है, मेरी मम्मी भी देखती हैं। हाँ, इनके मम्मी कहेली जिज्जी वाला वीडियो दिखाओ। हे बहिनी, हमरो मम्मी है कहेली जिज्जी वाला वीडियो दिखाओ। शालिनी वर्मा लिखे ही, क्या एक्टिंग है। बड़कन कुमार भैया जी लिखे हैं फैंटास्टिक, उनका नाम है बड़कन। भैया बुरा ना माने, नमवा सुन के हंसी लाग गए, बुरा ना माने मार बाबू। घर में बड़ा रहा होइहैं तब बड़कन नाम है। और बच्ची तहार नाम तो हम भूल गए, एक जनी लिखे रही। अब देखो, अब कमेंट करे वालन का नाम पूरा हो चुका है। जितना लोग जुगुर छल्ला वाली वीडियो कमेंट करे रहे और लिखा रहा हमें कि कमेंट करने वालों का नाम संडे के दिन 9 बजे बोला जाएगा दिन में, तो अब सबका नाम पूरा हो चुका है। बिहर जाए था शुरू हुए गाना बजाना। और बच्ची हम तहार नाम भूल गए, दुबे हो आप, लिखे रहे कमेंट करके कि मेरे पापा मम्मी वीडियो आपकी बहुत पसंद करते हैं, दुबे दुबाइन जी नाम ले लेंगी तो वो लोग खुश हो जाएंगे। और मालूम बेलवा कि बेलवा ऐसे कुछ नमवा रहा, फिर से कमेंट कर दियो बहिनी यही वीडियो में, तो अगले वीडियो में नाम ले ले पक्का। अरे हे जीजी, दिव्या चतुर्वेदी बहिनी के नमवा ले लियो। हाँ, दिव्या चतुर्वेदी बहिनी हमार सिद्धार्थ नगर का हुआ, पढ़त लिखत ही, मम्मी मास्टर हुए इनके। लिखत रही, इनहू कमेंट करे रही कि जुगुर छल्ला वाली वीडियो अपने फ्रेंडों में हम शेयर कर देते हैं। बहुत अच्छा बहिनी, सबका मजा लेवाओ जुगुर छल्ला के, जौने से आगे कौनो जुगुर छल्ला ना पैदा हुआ फिर केहू के। बिडौआ देख के पहले में सुधरी रहा। अब जेकर जेकर नाम लई गए वीडियो सब शेयर कई दिहो दोस्तन में, यारन में, रिश्तेदारन में, कि जौने सब जने देख ले, हाँ जिज्जी उज्जी नाव लिहे रही आज वीडियो में। अरे तनिक बार हमार और सुख्यो का ख्याल कई दियो, ठू गाना वाना सुनाई देती, सुने करती बैठा है। अच्छा हो सुनाई तो तुमसे ज्यादा जरूरी है हमार कमेंट करे वाले, तुमसे ढेर मोहाई था उनके लोग का। अरे अच्छा ठीक किहू, लई लिहू। हे भैया बहिनी लोग जे छूट गा हो, बिल्कुल बुरा ना मानो, हमार मजबूरी समझो, बहुत काम रहत है। और सोचो वीडियो की स्टोरी लिखो, वीडियो बनाओ, काटो छांटो, एडिटिंग करो, डाउनलोड करो, फिर ओका डारो, बड़ा मेहनत परत है। और ऐसे कपिया पेना लइके ऐसे कामवा से छुट्टी पावा जात है तो नमवा उतार लिया जात है भैया, तो बुरा ना मानो जे छुटी उठी गए हुए आज कमेंट आप लोग कई दिहो। सुनो एक बात और ध्यान से आप लोग, कमेंट जेकर जेकर कमेंट में नाव लई गए रिप्लाई आज करे आप लोग कि आप लोग कमेंट में नाम ली हमारा अच्छा लगा, रिप्लाइयो करा करो भैया कि हाँ कमेंटवा तो आप लोग कहा लो कि नाम ली हो, तो हमरे लोग का रिप्लाई का चाहत रहत है, रिप्लाई कई दिहो उलट के सब जने कि हाँ नाम लिया गया। बहुत लोग बहिन जी लोग हैं रिप्लाई करई नी। हाँ सुनीता राउत बहिन जी का नाम लिया गया रहा तो वे रिप्लाई करे रही। ए झिनकुआ के बप्पा, हमें तो लागत है कि हम कमेंट करे वालन का नाव लई लिहन। अब आधा मनई वीडियो छोड़ के भागी गा होइहैं, पूरा नाई देखे होइहैं कि ये तो नाव आव लेत ही आज सबका कमेंट करे वालन का, तो गनवो गायब तो व्यर्थ होई। काहे से कि जब पहले में नाम लेवे लागेन तो अब गाना सुने वाले जौन संडे का हमारे इतना सब व्यूअर्स रहे, वीडियो देखत रहे, वह सब तो भागिन गए होइहैं। हाँ, ई बात तो तू सही कहियो। काहे से कि सब नाई ना, जैसे 5-5 लाख वीडियो देखा है, मिलियन तक व्यूज पहुँचे वाला है, वीडियो देखे हैं सब, तो सब नाई ना कमेंटवा करत है, करत है 200-250 लोग आए। तो अब जे नाई कमेंटवा कब्बो करते, तेका तो वीडियो चाही कि हम वीडियो देखी। अब का बताई भला भाई, व्यूज तो हमार चला गए होइहैं आज। ये तो अब का करबू? हाय रे बाप, वीडियो 14 मिनट का होई गए आज, सबसे बड़ा वीडियो आज होई गए नाम लिहन हो। अब काव गाई बजाई भला भाई, सजवा के ठू वीडियो डारे खाई, एमबीओ नाई बची। बताओ, एमबीओ नाई बची, डटवा खतम होई जाई भला भाई, एक्के वीडियोवा में डटवा खतम होई जाई, दूसर के दइया सजवा वीडियोवा भरे बचबे नाई करी। हाय रे बाप, आज बड़ा घाटा भय। भैया ऐसन है, क्षमा दियो, हाथ जोड़ के क्षमा मांगित है, यक्को गाना बजाना नाई भय, ना तो मजेदार वीडियो बन पाई ई नाम लेवे के चक्कर में। और अगर गाना बजाना सुने का तो अगले संडे का खाली गाना बजाना होई। तो अगर चांस मिला तो लास्ट में नाम बोल देबो, और का करबे भैया, नाम बोलो तो गाना बजाना नाई सुन मिला तो सारा व्यूअर्स जितना है वीडियो देखा वाले अदर के अलग के, वो खाली वीडियो चाहा है, वो कमेंट में नाम सुना और देखा नाई चाहता। बताओ, आज एमबी खतम होइगा, संझक वीडियो डारे का भैया लोग, 15, 16, 17 मिनट के वीडियो होइगा, थोड़े का और बात बढ़ाई दिया ना हमरे लोग आगे। फिर से भराइब, संझक वीडियो डारब भैया लोग, संझक मुलाकात होई अगले संडे 9 बजे, खाली गाना का प्रोग्राम, अंताक्षरी बढ़िया मजेदार चली। हम गनवे नाई गावे पाएन, नाई तो पेट भर के नीक से कमेंट करे लागेली, कमेंट के आगे गाना गावे के नाई मिलत। चल भैया मुनमुनवा तहूँ माफी दे, का करी।